जी करार तो दरहन जल्दी पालक धर गए, देखो तो बूढ़ा हुआ पालक संग नहीं बनाओ गई हैं। और का बताई कुछ। और जिज्जी, गाजर देखो कितना लेके धरिन सुबेरे सुबेरे, और ठंडी में को घिसिन का, और जान का कहिन, कद्दूकस उनका देखो, कहिन इमा भी तो बड़ा वाला टूट गवा है। अब हम ये कद्दूकस मा कैसे घिसबे, बताओ तुम दिया लो, सुनो छुटका, हाँ? यो लियो, यह कद्दूकस ले जाओ और बूढ़ा इनसे कह दिहो इनके तो। और अरे, वो का कहा था मैं, उन्हीं निकल ले हैं। टूट गवा तो नवा ले जे, तू जब गाजर खा के, छिलवा खा के इतना शौक रहा, हम इमा ना घिसबे। रोटी सेंको तुम, जल्दी काम खत्म हुआ। जितना सत्संग नहीं गई है, हाँ। वतना तो काम बताए गई है बच्ची, बहुत काम बताए गई। से तो इसी रोटी रखो, चली वहाँ पालक की पकौड़ी, बुढ़उआ आवा तो कहीं ना, हमरे बुढ़ऊ का नाश्ता पानी दे दियो अच्छे से। बनावा जाए फिर। चलो, इ लाओ, हम बर्तन बर्तन घर में हमको छुट्टी ना मिली काम से। काहू ना छुट्टी मिली, पता नहीं। चावल पाक गए हैं दीदी? हाँ, चावल बनी हुआ है, रखो, रखा है। रोटी तुम सेक लियो, हम पालक की काटे ले, पालक वालक। बूढ़ा जाता। काट ले, और बूढ़ा। जल्दी जल्दी कर लियो, ताकि आगे फिर हम लोग इमा बूढ़ा के अंगुरी पकड़ के रगड़ दियो, बस। लाओ, हम पालक काटे ले। बहुत पकौड़ी खवासी खाती बूढ़ा। अब फिर कहे हमार पेट पिरात, पेट पिरात है। खाई है पकौड़ी तो पेट ना पिराई। अरे हमारे डकार आ रही है, पानी ले आओ, हींग ले आओ। चलो, रोटी दे गए हैं, रखो। खानों का पति दे। पता नहीं बप्पा में नहीं आए हैं, पता नहीं कहाँ चले गए हैं। आज पता नहीं सुबेरे कहाँ चले गए और बूढ़ों से नहीं बताई। पता नहीं कहाँ जा रहे हवन। सब खाना बनी गया? हाँ, चलो पालक लिए चलो। हाँ, हाँ। काम जल्दी हो जाए, सोचन काम जल्दी हो जाए तो बैठ के थोड़ी देर बैठा जाए, नवा साल और पार्टी मनाई जाए। हाँ। तो वही गाजर, पालक सब धर गई। सब धर गई हैं। कहीं ना है कि पनीर वनीर बनावे को रहे। पनीर वनीर हम पनीर ना बनी। पनीर कहाँ लाए हैं? हाँ, पप्पा फ्रिज में रखे आए हुए कहाँ? चल। अरे बच्ची जाते, अरे दीदी। ओ बच्ची, अरे। बड़का। अरे। बड़को। अरे अम्मा। अरे तुम अब आ गया? का करी? तुम तो का तो राम संझा ले आई बा। अरे सुनो तो हमार बात। हाँ, सुना। बुढ़ाओ जौन है ना, ऑफिस गए रहे। हाँ। और वहीं से चले गए अपनी बहिनी खिया। अच्छा, बोलिए, बुआ खुआ। हाँ। बताई नहीं रहे का? बताई नहीं ना, हमसे अब बोलबे नहीं भए कुछ। तो अब कैसे पता चला? फोन किहे नहीं। अच्छा, फोन करी है। फोन करिए न, कहिन कि तौन हम आ रहे न है। हाँ। हमारे साथे हमारी बहिनी आ रही है। अच्छा, तो हाँ, खिचड़ी, हाँ। खिचड़ी तो अब ज्यादा दिन है खिचड़ी के। अरे, अब वह तो, अब का करी हम? अब 15 दिन है। हाँ। अब अपने सला के बैठा दी। और धिया पतोह हमारी परेशान हुए, दौड़ दौड़ करे ऐसी वैसी, उनका खवावे बैठा के। अब तो बुआ कौने दिन आई है बुआ? अरे, आ रही है रास्ते में। हाँ, बुआ का आदत तो जानते हो। हाँ, बुआ खाए बिना रसोइया में ना जाओ, खाना खा लियो तो साड़ी बदलो, बाथरूम जा तो साड़ी बदलो। अरे बुआ, अरे का करे जाड़न बताओ। जड़वई है, अब अम्मा का बप्पा बताइबो ना, मैं जा काल तुमसे कही कि हम जा रहे हैं घूमे, कहूँ जा रहे हैं, हाँ, काम से जा रहे हैं। आज सवेरे ड्यूटी चले गए और ड्यूटी से उधर चले गए। हाँ, का अब बताओ, हम का करी? अम्मा, तुम बताओ, कौनी तैयारी वारी कर ले, बुआ होती है, जनते हो, बुआ का कुछ बना चुना लियो, इतनी खिचड़ी कुछ डाल दियो वैसी, का खवैयो, बैठे वैसी। खिचड़ी 14 तारीख को, वो कहती आधे खिचड़ी बना के खवा दियो। अरे बच्ची छोटका, अब अपना सोचो, 15 दिन जो बनावे खवावे परी और जाए कपड़ा ज्यादा और सबसे ज्यादा जो बुआ के नखरा। हाँ। अरे पिछली बार हम है ना, गाँव ना खाब, हम बो पिछली बार है ना, नाक में दम कर ली ना है। लेकिन है भैया, बप्पो बड़े काम के हैं भैया। बप्पा के कुछ कहा, उनका तो ठंड में करे नहीं। हाँ। तो बैठ के वहाँ कुर्सी पे सोफा बैठा। अरे, अब का कही, अब का बताई, हमरे बिटिया का फोन आएगा। का दीदी का कहती हवे? हाँ, बिटिया का फोन आएगा, वो कहती है, हम आई थे। अच्छा, अब वहाँ चलो, दीदी आ रही है। हाँ। पहले बुआ के झेली, अब दीदी आ रही है। का करी बताओ? तो फिर अम्मा, फिर का बनाई, बनाई? भैया का भेजो, पनीर वनीर ले आओ, तनी रसेदार कुछ, कुछ बना लियो, नीक नीक बनायो। छोला भटूरा में बना ले? हाँ, बना लियो, बना लियो। गाजर के हलवा बने रहा है ना, हाँ, बने रहे हैं। बना लियो, बना लियो। तुम्हार ननद आई है, हाँ, हाँ। आवत है। अरे, बड़ी बहुत, बहुत दिन पर आए रही है। हाँ, हाँ। तनी चूका आनंद 15 दिन पहले आई है। ठीक है? हाँ, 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 ठीक, ठीक, नीक नीक बनायो, बना ले, बना ले, खूब अच्छे से बना ले, अम्मा, ठीक। टेंशन ना करो, बस सब बन जाएगा। 15 दिन पहले आई ना, जी। कहे छोटको। बहुत दिन की बाद आ रही। छोटको देखो, हाँ। जब आपन लोग आई, हाँ। तो कहीं खिचड़ी बना लियो। और जब आपन बिटिया आए तो पनीर मंगा लियो। पनीर, छोला, हाँ, रसेदार बना लियो। हाँ। आज इतना रसा बनाओ पनीर मा, इतना रसा बनाओ कि ऊपर से नीचे वो भीग जाए रसे में ही। हाँ। अरे जो छोड़ो छोटका, दुई जनी हमरे पने के कपारे बैठा यार। गाजर घिसो, वो पालक घिसो। चलो शुरू करो अपन अपन काम। ये गाजर जो ना घिसी ना। छोटका, चलो खिचड़ी में हमहू पन से अपने अपने नौरे चला जाए। ये गाजर हम ना दीदी घिसवाए। बनावे। हम गाजर नहीं घिसवाए। ये लोग हम जाबे, इमा घिस के दिखावे तो हम घिसवाए। चलो, चलो। बस भाई, हाँ। चलो। चलो। देखियो अम्मा का। अरे देखे। हाँ, अपनी नंद का देखो कहती हैं, बासी रोटी खवा दी हो। हाँ, कुछ दे दो। बच्ची, ग्वाड़ आई है धोवायो, तीन कस के बड़ा फ्रिज में लगा दियो। में लगा दियो। हाँ। धोवा दियो कस के, हाँ। दोबारा ग्वाड़ धोवावे ना ना कहीं हम ना धोवा, हम हाँ, ग्वाड़ सीधे, हाँ। अब देखियो, अपनी बिटिया पनीर वनीर बना दियो। बना लियो, अच्छा बड़े अच्छे बनायो। आज हम कही बूढ़ा काहे बोलाए हैं, बड़े प्यार से बोलती हैं। काम निकाले है ना। हाँ, कहती, हाँ बच्चा, हाँ बिटिया, बैठा। और फूल चुअत है, ऐसे ऐसे चुअत रहे हमें। हाँ। और ऐसे तो जैसे लगी कि नाक काट ले हैं, ऐसे काट ले हैं बच्चन का। हाँ। और आज जब आपन बिटिया, बच्चा, बड़ा नीक बनायो, नीक नीक बनायो। नीक नीक बनायो। अपनी सन का बासी नीक बनाओ। हम पंचे जान पर कोई बिटिया ही ना आई। ना, ठंडी में। अपनी बिटिया के बड़े भी से कहती हैं, बनायो, खवायो। हाँ, नहीं तो। हम लोग वहाँ चली ठंडी में बर्तनों घिसी, और वहाँ खानो बनाए, फिर सबको बर्तन एक जनी नहीं, दुई जनी मुसीबत आए, बताए, ठंडी में, हाँ। एक जनी दहिने, एक जनी बाएं। ऐसा ऐसा हम बच्चन का नाच नचइहैं। देखियो बच्ची, तैयार रहा जाए, शुरू करो, श्री गणेश, खाना वाना का इंतजाम करो। भैया, पनीर, पालक पनीर, छोटको तुम गाजर घिसो, हम पालक पनीर का तैयारी। चलो, चलो। बड़को, ओ बड़को, बड़को। हाँ, माँ। अरे, हियाँ हो, तनी दोनों जनी आओ, बच्चा। छोटको, आओ, अम्मा बुला रही। आ रहे हैं। आओ, बैठो। हाँ, माँ। आओ, बैठो, माँ बच्चा। आओ, आओ, आज हमार जियरा बड़ा आनंद आ। बच्ची, बेटा, हाँ। आज हमार जियरा बड़े आनंद में है। काहे अम्मा? बिटिया आए रही हैं। अच्छा, दीदी आ रही हैं। बिटिया आए रही हैं। अच्छा। अच्छा, भाई, जय दिन रहे, तय दिन नीक नीक बनायो, खवायो, प्यार से रहे, रति बाई हैं, तो गोड़ वोड़ धोए दिहे उनके, थाकी मांदी आई हैं। धो दिया। अम्मा, वो के तो धो दिया भाई। अरे, उनके भौजी के करो चाहे ना करो। काहे अम्मा? हाँ? अरे, वो तो आ रही हैं। आवे दियो, आवे दियो, जस बनी तस कह दियो। ठीक है। हाँ। अम्मा, उनको बना खवा जाबे। हाँ, अरे, नहीं, कहिया के घरे घर हाँ, भौजी तो कुछ कुछ तो दिहो उनका। अच्छा, अच्छा, हाँ, ठीक, ठीक, अम्मा। उनका फोकड़ी बना दिहो, उनका चली जाइए जल्दी। जाओ, तुम बताओ, मैं वहाँ ठीक, ठीक, सही है। ठीक, ठीक। लेकिन अपनी ननद का तनी ध्यान रखियो। ठीक, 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 अम्मा, ठीक है। बतावा करो। बहुत ध्यान रखबा, इतना ध्यान रखबा, इतना ध्यान रखबा, हाँ, ना भूल जा। हाँ, हाँ, हाँ। तनी पैरवा धोए दिहो। हाँ, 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 धो जावा अम्मा, धो पानी बहिने रख दिया जाए, हाँ, गरम पानी में धोए। हाँ, हाँ, ठीक है? हाँ, हाँ, जाओ, जाओ। ठीक, ठीक, जाओ, बच्चा। जाई, तैयारी कर ली, दीदी आ रही हैं। जल्दी तैयारी कर। पनीर वनीर बना ली, चलो, हाँ, ठीक, ठीक, ठीक। जल्दी मो बच्चा, जल्दी जल्दी कर ली हो। हाँ, हाँ, माँ। ठीक। अब यही है फुलाए के गाड़ू का, यही है। अबे दियो, हम इनसे बात न कर पाए हम। बताओ, कम से कम हमसे बताओ, तू चाहत रही, हैं, कि हम जाए थे अपनी बहनी का लेवे, और बिटिया खिया नहीं गए, अपनी बहन का आने चले गए, हैं? बताओ ने, हमसे झूठो नहीं नाम लिहिन कि बूढ़ा हम जाए थे बिटिया का लावे या बहनी का लावे, कम से कम बतावे के तो चाहिए। और हमसे रत्ती जादे नहीं लिहिन। आवे तो फिर बताई इनका हम। बहुत ज्यादा उनके आजकल रंग बाढ़े लागे हैं। ड्यूटी चले गए, हुआँ से अपन चले गए अपनी बहनी खिया गठरी मोटरी बांध के। बताओ, बताए के नहीं जे तो आप बच्चे सपना देखी थी। हाँ, सही। अरे माँ बाप ठीक है, चली, चली, डाल लियो, वहाँ दे दियो, खा लिया, हाँ, अपनो खा लिया, हम लोग खवा दिया है। हम जाए थे बैठे, तुम जो मन कहे तो किहो। ठीक, ठीक, जी, जी।